कहाँ बेटवा, इतना कोहिरा पानी में? देखा काका, ठंडी तोहई हमई पड़ता, मेहरारून को थोड़ी पड़ता। लाइके बेच देहे हैं गेहूं कोहिरा में। बतावा ला, देखत है काका, एक दे तनी ठंडी बा, अब वहाँ कौनो रेल गलई कहीं हमें चढ़ाई दइहैं गाड़ी मोटर ऊपरा, कोहिरा में ना देख पइहैं, लेकिन मेहरारू के समझे नहीं आवत। जा पिसाई लियावा बेटवा। 2 मिनट सोचा काका, इतना भारी कोहिरा में अब यहाँ हमें कुछ होई जाई तो केहू के पता रहे घरे? सही कहत है बेटवा, लेकिन जा पिसावा, इहउ तो जरूरी न हउ। तो हाँ बुढ़ऊ ना मेहरारुए कोरी से बोला, दुइ चार दिना के बाद पिसाई लेतिन, जब घाम होतइ, अच्छा दिन होतइ, नाही आजे ले जे गठरी रखा। मन त करत लइ जाए के चक्की बनाए, लइ जाए के कतौ बेच देई। हम सोचत रहे बेटवा रच के खाली होता, त हमहू के लइके चलता, छोड़ देता चहिया के दुकनिया पे। बड़ा चाय पियत है बुढ़ऊ, बड़ा चाय पियत है तू। देखत है हमार गोड़ हाथ ठुठुर गया बाबा, आ तोहे ले चली अबे चाय दुकान छोड़ के आई। मनई के नाईं चला जा, कैसो। मनई के नाईं रजाई में पड़ा रहा है, चाहे नहीं ते हर वहर, यहर वहर गोजी लेके टहरी ना आवत है, नाई काम बा। अब वहाँ घरे के मेहरारू एक्कौ काम अढ़ाई देइहैं कि बाबू रच कुकुरा देखा है आई बहरवा। अरे बहुत जड़ात, कौड़ा ना छोड़ पाइब। चाय पिए भी खुट खुट निकल गया गोजी लेके। अरे बेटवा, जाए की तो दुकनिया हमई पड़बई करे, घरा मना रच के नाई लागत। हमार बात माना आ घरे लौट जा, नहीं तो 13 दिन के बाद सब अइहैं ना, कहिहैं बुढ़वा केहू के बात मानत नाई रहा, ठंडी लग गई। चली बसेन। धीरे धीरे हम पहुँचिन जाबे, नाई लियाई जाए के बात मत लियाई जा। घूम ले तने ठंडी में घूम ले, यमराज हमरे ख्याल से छुट्टी पाएन, नहीं तो भाई तोहार काम तमाम कइ देतेन। इतना ठंडी पड़त है, बुढ़ऊ के सारे ठंडी नाई लगत है। हमें तो मेहरारू जबरदस्ती रजाई मस निकाल के ढकेल देहेस नीचे, कहे जा गेहूं पिसावा। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वाली ने, गोरे गोरे गाली ने, काले काले बाली ने। नहीं, नहीं, गलत बा, ऐसे नाई गाई जाता। यार। चल थे दूसर गाइब। सरकाई लो खटिया जाड़ा लगे। आह, वाह, वाह, गजब सूट करत हमरे ऊपर। जाड़े में बलमा प्यारा लगे। ए बेटवा, लइके छोड़े आई होता हमई। अरे दद्दा, हम तोहे कत्ता लइके जाब, मनई नहीं है, फूट ले तू। आधे रस्तवा छोड़ी दे। तोहे आधे रस्तवा छोड़ देबे, देखा था पीछे गठरी बा। गठरिया उतार के ही धई द, हमें छोड़ के आवा त लेहे जाया अपन। एक काम करा, ना होए तो तुहिन हला लेहे जा गठरियो ओ सइकिलियो, हम जाई घरे। जगह नाइन, पता ना कहाँ है, हम बैठाई। साइकिलिया के अगवा बैठाए ला लाला। अरे हम गिर जाबे लइके, तुहूँ टूट टट जाबा, हम तो जना टूटबे करब। मनई नहीं कहा थी चला जा, दिमाग मत खराब करा। एक तो मेहरारू दिमाग खराब करे हैं और ऊपर से ये ठंडी में टपको नाई जाथन, पूड़ी फूड़ी बटे। एक तो ही ठंडी में जने के शादी के नेवता बाटे, अब हूँ जाए के पड़े ससुर के नाती। जीवन में सबसे ज्यादा झूठ यही बोल जात है कि हमारे यहाँ से बारात 4 बजे प्रस्थान करेगी। 4 बजे भैया 7 बजाए देते हैं सब। हेलो, कहाँ पहुँचा है? अरे रस्तवा में है रे अबे। हमके मालूम बा, तू केहू से बतियाए लगा। अबे रस्ते में है, पहुँचा ना चक्की तक। ए हरिया बहुत कोहिरा बा रे, हाथ गोड़ एकदम ठुठुर गया बा, साइकिल खिंचाता ही नहीं आगे, आ कैसो हींच हींच के जात है। मनई की नहीं, जल्दी चक्की पर रख के आवा, अबे गेहूं लेके आवे के बाटे, बोवई बिदा, खेत जोतान बा। चल ठीक बा, जल्दी आए, चल। अबे गेहुआ बोवई वाला खरीद के लेके आवे के बा हमें साइकिल से। लागत बा यहाँ ठंडी में बचब वचब ना हम। ये मेहरारू ना मारी नहीं है दौड़ाए दौड़ाए के, अपना तो कौड़ा के लगे बैठी रही है दिन भर दुई सखी लेके। चला कौनो बात नाय। ए भैया, तोहरो सबके ठंडी लगत होए, हमरे तो बहुत ठंडी चापे बा। अब का करी। तोसे सबसे एक बात कहे के रहा रजऊ हरे, अरे चैनलवा पे हमरे नया है तो चैनलवा सब्सक्राइब केस न करता, रस्ट हमार मनोबल बढ़ई। तो हम सब है मर्दे दे। एक काम करा, चैनल हमरे सब्सक्राइब करा पहिले, नहीं तो हम तोसे सबसे गुस्साई जाबे, कट्टी ले लेब और बोलबो न करब। हाँ, नहीं चैनल सब्सक्राइब करा और बेल आइकन घंटी बिल्कुल दबाई जिन भोला, बेल आइकन घंटी ऑल पे कई दे। बस, बस कहाँ भैया, रच के लाइक कई दिया, कमेंट कई दिया, बस कहाँ। हाँ, ऐसे ही अपने बनवारी भैया के मनोबल एकदम ऊंचा कई दे, एकदम ऊंचा कई दे, एकदम ऊंचा कई दे। ससुरी, कितना बताई, कितना ऊंचा कई दे। ये गलियां, ये चौबारा, यहाँ